ए, भाग भगत, वो फूफा हाँ बे। रो तो रो ऐसे। हेलो भैया रे, नमस्ते, गुड मॉर्निंग, राम राम। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। और भैया रे, कैसे बाटेन, कमेंट में जरूर बताइए। आशा करते हैं सब बहुत अच्छा होइहैं। भैया रे, आप सबका आज वीडियो दिखाउबे हम होली वाला, होली खेल के वीडियो शूट होए। जीजा, कैसे चोटिया लाग है? बुआ हमरे मारी। अरे बुआ मारी रे। हाँ, पूछा बुआ के रहा। अब बुआ के रहा। बुआ तो हम इन मारे, हम तो मरबो ना भाई अबे। भाई मारबो। तो भैया रे, आप सब देखत होइहैं, जीजा के हमरे चोट लाग बा। इनके बुआ जौन बनी है, उन्हें लोटा फेंक के मारे बाटे। दो पेंडिंग है बुआ के, ही बात नहीं करी। और या गुन्नू के पापा होली खेले बाटे। या नहीं, फगुआ है, हाँ, भगत भाई। भगत भाई फगुआ है। हाँ, फूफा बना है तब, हाँ। गुलाबी गुलाबी कलर इनके ऊपर अच्छा लागत बा, रंगा जमत बा ना गुन्नू पापा? छिपत ना बा। गुन्नू, रंग लगाउबो? हैं? गोड़वा में लाग गइल। वाह, लाग, पापा लगा देहेन तोरे। का बताओ जीजा? हैं? का बतावे? अरे, ये कहाँ के, कैसे के लगाई तोर रंगा? तो तू बताओ, बूते गुस्सा के मारा हमें लगे। का रोके है कि होली बंद कर दिया, लेकिन इन्हें नहीं माने। भैया, आप सब देखत है, आज हम 3 दिन से लगातार होली खेलत है। आज फिर होली खेल ली। हो, तोरे रंग लगा दी, लगाई दी। नाम धोउब ना। हम तोरे लगाउबे। लगा दी। तनी के। बिंदी रहा दे। गलवा लावा लगा दी गुन्नू। अच्छा, एकदम मया ले हमका। एकदम मया ले बेटवा। ना बेटवा, गंदी बात है, मया ले माँ, हमको तो मया आता ना है। मया। ए, एकदम गले गले मिल ला, गले मिल ला। तो भैया रे, आज हम देखत होइहैं गुन्नू के रंग से एलर्जी बा, तो गुन्नू रंग ना लगावत बाटे। आज हमका मयातो ना बाटे गुन्नू। अच्छा, कि कुसुआ दे दे, गालिब दे दे। रंग लगाए है, कुछ ना देबो? हाँ, माँ बेटुआ रे। भैया, आप सब देखत होइहैं, गुन्नू के रंग से एलर्जी बा, गुन्नू रंग ना लगावे चाहत बाटे। होली। चलिए नहा ली बेटा, होली या बेटवा, का बा? होली। होली है, का बोला? होली है। होली है। अरे कवन फुफ्फा? अरे फुफ्फा होली है। ना चाहता हम कहता है। फुफ्फा होली है। अरे यार। अरे होली नहीं होला। होली है। ई साला कौन आता यार? होली है। अब मार देब भाई, जान ले। का हो? करे रे रंगे बे, मेहरारू ना लगा पाए, नहीं लगाओ। अरे हमरे काहे लगउबे यार? होली है। कबे हमार का दुश्मनी है का कौनो है? नाही, फुफ्फा है ना। फुफ्फा है? हाँ, होली के सीजन चलती है। के है तू? इनका पहचान तो तू के है? ए भगत। ये भगत है न? और का? ए, तब होली यार। है फुफ्फा, होली है। हमरे ऊपर ना पड़बे। ताई दिमाग ना खराब करा। भांग पी ले है आज सुबेरे सुबेरे। आज होली न हो का अबे? पहले देखा बुआ मारे के गोल्ला निकरा है। के मारे है? बुआ। का जनी वो मारे हैं कि अपने कहूँ पटके होइहैं, भांग सांग पे रहन है। अब लगाए ना हम बता देते, कैसे मार दी? फुफ्फा है ना हमार, फुफ्फा है ना। अरे तो फुफ्फा ही यार, तू हमरे काहे लगावता है? आशीर्वाद दे दे। अरे यार, एकदम पगलाई गया है काई? अरे भांग चढ़ाए है, पगलाई जाबे करे। अरे यार, तू सीढ़ी बुजुर्ग हेमू कह दिया यार, हम चला गए खेते में। पीछे से चल रहा था, हम घूम के देखे लागे यार, का करी अब? और सब खैरियत है ना? हाँ, हाँ, ठीक है। चला भाई। चल दे भगत भाई। मतलब, चला। मतलब तोहरे बुआ के वजह से ये ऐसा कइ दिया है? हाँ फुफ्फा, होली है। अरे, ये बता भगतवा, तोहरे दीदी लोटा भाग मार रही का? का यार जीजा, जब तोहरे होश हवास न रहा करे ना, होली में इतना भांग ना पिया करा तू। हमरे दीदी हमसे कहत रही कि जो ना टोका एक लोटा पाए है। अरे यार, दिमाग खराब है का तो है यार। अरे लोटा पावे के मतलब है ओका मार देहे हैं। वह हमका जो नाट तू कहाँ होली खेल ले हा? अब बोलू ना फालतू, होली खेलिन। भगतवा के तू लोटा से मार रहू, उ साला रास्ता मिला रहन हमका, गिरा दीस, ओकरे बाद जौन आटा या, देखत तो बा, मारिस एकदम दुर्दशा खराब कर दीस हमार। उनका हंसी खुशी ना मारे, हमरे रंग लगावे रहे नहीं, बिना लहाए दिन एक लोटा हम। अरे, यहाँ आके नैहर में रंग लगवाउबे करबू, और का कहिन सका तू? अच्छा जीजा, चला बैठा यार। ना, बैठे तो ना जाब हम, हम रिसियाई गे। केथा बिना तू रिसियाई गे अब? हमार गोड़ा ही ना धरा यार तू। ए, यही बिना? रुक जा। ए, यही गोड़ा ही ना धरा यार तू। ए, यही बिना? हाँ, इधर हाथ नीचे रख। रेडी? हाँ। एक्शन। हम बोल दी नहीं। तू बोल दे यार। हाँ, कहीं? सुन, ई बारे। हाँ। तनिक रुक के बोले। हाँ। रेडी? हाँ। एक्शन। ई भी ना, ले धर लेत ही बस। हाँ, धर बे, धर। खुश रहो, जो नाटे सारी जिंदगी फूला फला। का यार जीजा, तोहार दिमाग खराब हो गया है का? मेहरारू के हमरे आशीर्वाद दे वाला हमका देता है। पागल है का? हमार कहे के मतलब उ नाहीं न बे। तब? हमार कहे के मतलब बाटे जिंदगी भर आराम से कब ठूस के खा, शरीरिया फूल गुब्बारा हो गया तोहरे दीदी खान। ज्यादा ना बोला करा जीजा, तोका बता देत ही हम। एक बात बतावा। का? तू तो रंग खेलबे ना करता, कहाँ से पिचकारी लेके घूमत बाटे? अरे, ई भगतवा का पिचकारिया आ गिर गया हुई। अरे, ई पिचकारिया भगतवा ली रहन गिर गए हुई। चला ठीक है जीजा, लाओ दे दे, हम होली काम आई। रेडी? पागल है, सढ़ुआने से होली खेलना पाए तो वैसे कहवा यार। रेडी? एक्शन। अरे, ई भगतवा का पिचकारी आ वहीं गिर गए रही। चला ठीक है, ले आया, हमका दे दे, होली खेले में काम आई। पागल है का यार तू? हम सढ़ुआने से होली खेला। सढ़ुआने से होली खेला। चला अच्छा बैठा। बैठब ना, चमारा तैयार है, चले। कहाँ? अबे अम्मी पापा बाटेन ना, हम जाब ना। ऐसे ना मानबो, हमका लागत बैठा ही पड़े 2 मिनट, तब चलबू, चला। फिर वही निकरी भगत। का बाटे? मगर अबकी रंग लगाया ना, बता देत ही। रंग लगावे ना आए ही। हाँ। शायद फूफा पिचकारी उनके उठा लाए हैं ना, उहे दे दे। पिचकारी लेके आए बाटेन, मगर ता पता ना आटे कि ना होए। अरे इनका हो चिन्ह लेइहैं ना, पहले दिखाई दे फिर। इनका भाई पिचकारी की आदत बा, काहे उनके रंग लगाया है? का करे तुमके मारू लोटवा से? तो का करे हमरे रंग लगावे आ रहे हैं? बुआ हो लगाओ न, का करबो? नाही, होली ना खेले के चाही, ठीक बा? तो काहे ना खेले के चाही? हम कुछ ना जाने, हम पिचकारी लेके आवते, देख लेता है अटै कि ना होए। ले आओ, देख लेते ही ना। अरे फुफा रे, है ना का? लगा दी कहा थे। रुक। यही है अटै। हाँ, हाँ, ये हमरा यहाँ। मगर देब ना, एक बार हमका बिगड़े लगी है तो का करब हम? न देबू तो हम होली खेला। होली है। लगा बे खोपड़ी। होली है। होली है। होली है। तो भैया, आप सब देखत होइए, प्रेम पहली बार रंग लगाए बाटेन पहली वीडियो में। अरे हाँ, बताओ, तिहा के पहले हम रंगे ना खेले। एको वीडियो में ना खेले बाटे, हमरे के हम पहली बार आए बाटे, ठीक बाटे। अच्छा, वीडियो में हम सोचे जो ना कहती है जिंदगी में। जिंदगी में तो हम तो रंगे खेले बाटे, और का करे बाटे, रंग खेले बाटे कि तो मैच देखे बाटे। ये तो आज सीन कटत रही, हम सोचे चश्मा लगाई, चश्मा नहीं लगाई। तो भैया मैच के बहुत शौकीन रहन, मैच इतना देखे न, इतना देखे कि इनके चश्मा लाग गा, लाग गा। हाँ, सबसे बताई दे, लाई ला डुग्गी पीट दे। का वैसे सहूरे बा। सहूरे बा। सब है मैच देखत होई है। हाँ, तो तोसे ज्यादा क्यों ना देखत होए? अरे, अपना देखी था हम, चला। तो भैया रे, आप सब पता होए, आप सबका या ना पता होए, हम बतावत हई, ए मैच देखे के इतना शौकीन रहन, आधा लीटर के मिट्टी के तेल रहा ना, मिट्टी के तेल रहा, ओका पी गए ने पानी समझ के, इतना दीवाना रहन मैचे का। चला, अच्छा, जाई नहाई हम। जाते ना, नहाते ना है। ये रे, आप सबका हम चलते ही देखावे, गुन्नू के पापा हमरे नए प्रकार के होली खेले बाटे। ए या। नमस्ते भैया रे, आप सब देखत होइए, कपड़ा एकदम चिथड़ा होइ गया है, तो होली खेलत रहे हम। अब इनका चलते लेथारे थोड़ी देर में। नाहीं, हम ना लेथरब, तू लेथरा बाटे, लेथरा रहा, ठीक अरे बा? हाँ, जैसे बतावत यह है। तो इस तरह होली खेला जात है, जिस तरह तू खेले बाटे। अरे तो का भा, होली चाहे जैसे खेला, मोबिल वाली, माटी वाली, चेहटा वाली, सब चलत। तो भैया रे, आप सब देखत रहिए, आज गुन्नू के पापा चेहटा वाली होली खेले बाटे न। अब जात बाटे हम फ्रेश होए। तो आप सब ऐसे ब्लॉग में बना रहे हैं, आगे के सीन आप सबका देखउबे हम। आवा, अरे ऐसे कैसे? ई बतावा, तू हियाँ का करे आए है? यह जौन आटे सबसे रंग लगवावे? हाँ। तब? अब आए के जबरदस्ती लगावे लागे तो हमन का, हम का करी? हाँ, तब का करबू, ही रंग लगवावा, हम जात है, हमसे तोसे अब कौनो वास्ता नाई बा। नाही, हम चलब, अब यही लगते चलब, चला। हम लियाई न जाब, हम रिसियाई के भाई हियाँ से, हम लियावे न जाब। हम कहते चलब ना हम। अरे अच्छा, कैसे चली चलबू? काहे के ना जा सके? ना है, ना लिया जाब, तू अब ही रहा, ही रहा, हम रह नहीं सकित ही, एक मिनट नहीं रह सकित। प्रेम, हम जात ही, अम्मी पापा से बताइ देहा। अरे हम लियाई न जाब, हम कहते हम टिक जाब। नाही, चला।